नाचला झूमला गायला ये बूढ़ी, कुछ दिन में मनवा मनावे के परी। नाचला झूमला गायला ये बूढ़ी, कुछ दिन में मनवा मनावे के परी। अरे बेटा पतोहिया के पहरा आई तो, बेटा पतोहिया के पहरा आई तो बुढ़ापे में घंटी हिलावे परी, तो बुढ़ापे में घंटी हिलावे परी। बेटा पतोहिया के पहरा आई तो बुढ़ापे में घंटी हिलावे परी, तो बुढ़ापे में घंटी हिलावे परी। बताओ, कब से खाए खातिर बैठा है, केहू जनी आए खनवे नहीं पूछे थन कि खाए लेव। एहमे कुल गलती हमरे बुढ़िए क है। जब बुढ़िए हमार हमें नहीं पूछत बा, तो बेटवा पतोह काहे पूछे जइहें? तनी बोलाई तो बुढ़िया का। ए बूढ़ी, बूढ़ी, अरे बुढ़िया, का रे बुढ़िया, सुनत है कि नाही? का होइ गए तुहें? काहे सबेरे सबेरे अललात है? यहाँ बैठ के हम अललात हई? कब से बैठा हई, कै बजत बा, कुछ पता बा? कुछ खाए वक मिली कि नाही? सोए के उठे ना, तोहरे भूखिया लग गए। अबहिन हम सोए के उठत हई, कब से सोए के उठा हई, तोहरे लोग के पता बा? जब दिनो नाई निकरा रहा, तब से सोए के उठा हई। अब तो सूरज भगवान मुड़े पे आइ गए। अच्छा ठीक बा, ठीक बा, ज्यादा गुस्सा ना करो। जाए के पतोहिया से कह देत हई, लाके तुहें खनवा दे जाई। देखे भैया, बिना चिल्लाए केहू जनी बात सुने वाली ना है। देखे से तो समझी गए होबो, ई घरा में अबहिन हमरे चलती बा। बताओ, खाली पनिया दे के चली गए, और खनवा के लाके दे जाई हमें? ए बूढ़ी, खनवा कहाँ गए? पतोहिया तो खाली पानी दे के चली गए। तनी से बैठऊ चाहित है तो शांति से बैठऊ नहीं देते हो। अब का होइ गए? का होइ गई है? देख, खाली पनिया दे के चली गए, खनवा लाके के देई? अरे, एक साथे लइके आए पाई, यही मारे पहले पनिया दे के खनवा लइके आवत होई। तू तो वैसन कहत है जैसे लागत बा रोज तुम्हें खनवा देबे नहीं करते। अच्छा ठीक बा, जाए के पतोहिया से कह दे जल्दी से खनवा लाके हमें दे जाए, बड़ी जोर से हमरे भूख लाग बा। इहे होत है, जब बुढ़ाए जात है मनई, दूसरे के मुँह ताके के होत है। कब लाके चाह बिस्कुट दे जइहें, कब खाना पानी दे जइहें, जब दे जइहें तबे ना खाइब। जब 10 बार चिल्लाइत है त कहीं एक बार खाना पानी मिलत है। बाबू, ई लेव, खनवा लाए दिए ही। आ हा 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 हा, केतना बढ़िया महकिया आवत बा। अगर खनवा के महकिया एतना बढ़िया बा, तो खनवा खाए में केतना बढ़िया लागी। चाहे जौन कहा भैया, हमरे बुढ़िया से तो लाखों गुना बढ़िया खनवा हमार पतोहिया बनावे जानत है। इतना बढ़िया बनावत है ना कि खाए के मना एकदम खुश हो जात है। अरे माई रे माई, अरे बाप हो बाप, एहमे तो झउआ भर मिर्चवे झोंक दिहे बा, खाए के तो हमार जिभिये परपराए लाग। अरे माई रे, जल्दी से पनिया पी लई, पूरा मुँहे हमार भभभाए लाग। ई देखो भैया, लोटवा त खाली बा, एहमे पनिया बटबे नाहीं किहा। का होइ गए हमरे पतोहिया का आज? देखत है ओकर खाना पीना में मना लगते नाहीं बा। अरे बुढ़िया, बुढ़िया रे, अरे जल्दी से पानी लेके आओ तो, इतना झउआ भर मिर्चा झोंका बा, हमार जिभिये भभभाए लाग। मने तनको तू हम्मे शांति से बैठे नाहीं देबो। अब का होइ गए? पतोहिया त खनवा लाके दे दीस ना, बैठ के खाओ। ई खनवा खाए लायक बा? एमे तो झउआ भर मिर्चवे झोंका बा। पनिया कहाँ बा, लाके दे तनी पी। बताओ, खाली लोटा थमाए के चली गए पतोहिया। हम तो जाने लोटवा भरा होई। जब देखत है लोटवा ठंग ठंग करत बा, एमे पानी वानी कुछ बटबे नाहीं किहा। जाए के कह देत है पतोहिया लाके पनिया दे जाई, होइ सकत है पनिया देवे के भुलाए गई होई, तेहमे का होइ गए? खनवा के महकिया तो बहुते बढ़िया लाग। हम सोचे आज खनवा बहुते बढ़िया बना बा। अरे, ई तो खाई लायक नाय बा। कैसे आज खनवा बनाइस पतोहिया? का होइ गए आज हमरे पतोहिया के? ऐसन खनवा तो कहियो नाय बनावत रही। अरे माई रे माई, अरे हमार मुँह बहुत जोर जोर भभात बा। केहू लेके आवत जाओ रे पनिया। ई लेव बाबू, लाए दिए है। अरे हो देखो, पतोहिया से पानी मांगे, ई तो आए के और हमें मिर्चा दे के जात बा। का होइ गए हमरे पतोहिया के आज? हमरे त कुछ समझ में ना आवत बा। अरे ये बूढ़ी, कहाँ गयू? आदत से एकदम मजबूर है, शांति से बैठे ना रहे देबो। जब देखबो हरदम बूढ़ी, बूढ़ी, बूढ़ी लगाए रहबो। अब का होइ गए तुहें? अरे बुढ़िया, हम्मे कुछ ना भय बा। जाके पतोहिया से पूछ, पतोहिया का भय बा? जब खाना मांगे त खाली लोटा लाके धइ के चली गए। अब जब खनवो दीस त हमें झउआ भर मिर्चा झोंक दीस। अब खाए त जिभिया परपराए लाग त सोचे लाओ पानी पी ली, त देखत है खाली लोटा ढंग ढंग करत बा। अब जब पानी मांगत है त पानी के बदले मिर्चा लाके हमें दे जात बा। तनी जाके देख पतोहिया के, का होए गए ओका, आज कुल कमवे उल्टा सीधा करत बा। जब देखो ओका परेशाने करत रहत हो, तो उल्टा सीधा कमवा करी नहीं? तबो जाके देखत ही का भय बा ओका। ए दुलहिन, का होए गे तुहें? तोहार तबीयतिया ठीक बा तो काहे कुल काम आज उल्टा सीधा तुमसे होत बा? अम्मा, आज काम करे में हमार एकदम नाय मन लागत बा। लेकिन काहे दुलहिन, का होए गे तुहें? अम्मा, अब तुमसे कैसे बताई, आज हमरे माई के हमें बहुत याद आवत बा। आज हमार माई रही होत तो जैसे सब बहिन बिटिया घर से तीज आवत है, वैसे हमरहू नैहरे से तीज आवत। बाबू अगवे चला गइन, अगले साल माइयो चली गइन। अब हमरे नैहरवा से हमरे लिए के तीज लेके आई? ए बूढ़ी, तू यहूँ आए गयो। अरे एको दाई तो सास पतोह के बतियाए देते हो। बतियाओ ना सास पतोह, ई तो बहुत अच्छी बात है, लेकिन हमहू तो जाने चाहित कि हमरे पतोहिया का आखिर भय का बा। पतोहिया आज अपने माई के बहुत याद करत बा, सोचत बा ओकर माई त केहू जनी हइन न, अब ओकरे नैहरवा से के तीज लेके आई, यही से आज कुल कमवे उल्टा सीधा करत बा। अच्छा, तो ई बतिया है, तबे तो हम सोचे कि आज हमरे पतोहिया का होए का हो गए। देखो दुलहिन, तोहार दुख दर्द हम समझ सकित है, काहे कि कहियो हमहू त केहू के बिटिया रहे, यहाँ पतोह बन के आए रहे, आज हम सास बनी है। एक बात बतावत है दुलहिन, जब तक माई बाप जिंदा रहथिन, तब तक बिटिया के हर त्योहारी आवा करत है, और जब माई बाप ना रहथिन, तो सब रस्तवे बंद हो जात है आवे जाए के। अम्मा, तू अपने जगहिया सही है, लेकिन हमार मना त नाय मानत बा। पहिले बाबू छोड़ के चला गइन, ओकरे बाद माइयो छोड़ के चली गइन। अब त्योहार के के कहे, कौनो तीज त्योहार हमरे यहाँ ना आई, सब रास्ता बंद होइ गए। देखो दुलहिन, तोहरे माई बाप के जाए के दुख तो हमरो बहुत बा, लेकिन का करी, तोहरे माई के जगह तो हम ना न ले पाइब। माई तो माइये होतिन। हाँ, इतना जरूर कह सकित है, तोहार इतना ख्याल करब, इतना मान जान करब, ताकि माई के कमी तुहें महसूस ना होए। उ तो तू करते है अम्मा, एहमे कौनो कमी ना रखे है, लेकिन माई बाप तबो याद आवत हैं। जब कौनो तीज त्योहार आवत है, तब हमार माई बाबू हमें याद आवे लागत हिन। देखो दुलहिन, खाली तू ही नाही, सबे बहिन बिटिया तीज त्योहार पे अपने माई बाप के याद करत हिन। अब ये हमरे बूढ़िए के देख लो, इहो तो कहियो ई घर के पतोह रहिन, आज सास बनिन है, एनहू केहू नाय रहिन, तो का अपने आप के संभारिन नाही? वैसे तनी तुहू अपने आप के संभारो दुलहिन। देखो दुलहिन, हमरे लोग तो तुहें कहियो कुछ नाय न कहत हई। अरे त्योहारी आई तबो ठीक बा, ना त्योहारी आई तबो ठीक बा। तुहें कौनो चीज के कमी हम लोग नाय होए देब। अरे घरा में केउ बा? ए अम्मा, ए बहिनी। ई के आहेन अम्मा बहिनी कह के बोलावत हइन? ए बूढ़ी, तनी जाए के देख तो। ए बहिनी, बाबू हो, घरा में केउ जनी बाटे हो? अम्मा देखो, हम लोग तीज लेके आए हैं। कहाँ गए हमार बहिनिया? ई देखो, पतोहिया तो बिना मतलबे के परेशान होत रही। अरे ए दुलहिन, दुलहिन हो, देखो तोहरे नैहरे से तोहर भाई भौजाई तीज लेके आए हैं। यह देखो दुलहिन, बिना मतलबे के परेशान होत रहू कि हमरे केहू तीज लेके ना आई, हमरे केहू तीज लेके ना आई, माई बाबू ना है। यह देख लो, तोहर भाई भौजाई तीज लेके आए हैं। भैया, तू बतायो ना कि तू अवैया है। बहिनी, हम ही मना किए रहे तोहरे भैया के। अगर बताए के आए होइत, तो जौन खुशी अबहिन तोहरे मुँह बा, ई खुशी रहते? का हो, सही कहत है कि नहीं? एकदम सही कहत है उ। भैया, हम तो उम्मीदे छोड़ दिए रहे कि अब की हमरे नैहरवा से तीज आई। ई तय कैसे सोच लिए बहिनी कि तीजिया ना आई? जैसे हर साल आवत है वैसे तीजिया आई। फर्क ई बा कि अब की माई बाबू हमरे लोग के बीच ना हैं। नाही भैया, माई रहत रहिन त फोनवा कइके कह देत रहे, "माई हमरे लिए तीजिया मी पठाई दिए, माई हमरे लिए तीजिया मू पठाई दिए।" अब कैसे कही, त माई हइये नाहिन। बहिनी, माई बाबू ना आइन, हम तोहार भाई भौजाई तो हई, कम से कम हमरे लगे एक बार फोनवा कइके कह दिए होतू, "भौजी हमरे लिए ई चाही, भौजी हमरे लिए ऊ चाही।" अगर हम तोहार ना पूरा करी तब कहती हमार भाई भौजाई हमें नाय देखत हइन। लेकिन बहिनी देखत है, तू तो हमरे लोग के आपन भाई भौजाई मनते नाय हो, तब ना फोनवा कइके नाय कहू कि हमें ई चाही ऊ चाही। देखो भौजी, माई बाबू रहिन तो कुछ और बात रहा, अब माई बाबू तो हइन ना। अब तुमसे हम कैसे मांगी कि भौजी हमरे लिए ई चीज लाए दो, भौजी हमरे लिए ऊ चीज लाए दो? अब्बे तोहरे लोग का सोचत जेबो अपने मन में, यही से नाय कुछ मांगे। हम तोहरे लोग के ऊपर बोझ नाय बने चाहे। बहिनी, तोर बतिया सुन के हमरे मना में बहुत बड़ा तकलीफ लाग। ई कैसे तै सोच लिहे कि बहिन बिटिया भाई भौजाई के ऊपर बोझ बनी रहत हिन? अरे बहिन बिटिया के दिहे लिए उ धन बाढ़त है, कम नाय होत है। बहिनी, तोहार भैया एकदम सही कहत हैं, बहिन बिटिया के दिहे लिए धन कम नाय होते और बाढ़त है। अरे तू हक से हमसे मांग सकत रहू, तोहार हक रहा, तो आज हमें कितना अच्छा लागल कि हमार ननद हमसे हक से मांगिन है। देखो बेटवा, तू भाई बहिन के प्रेम देख के हमें बहुते अच्छा लागत बा। अक्सर अइसन घर में देखा जात है कि माई बाप के जाए के बाद भाई भौजाई आपन मुँह मोड़ लेथिन। बाबू, हमन के हम भाई भौजाई नाहीं है कि अपने बहिन से मुँह मोड़े लेई। जउन भाई भौजाई मतलबी होथिन, ओही लोग मुँह मोड़थिन। हम लोग मतलबी नाहीं है, अपने बहिन के बहुत मान जान करित है। बहिनी, तू नैहरवा में आना जाना काहे बंद कइ दिहू? हमरे ई नाहीं समझ में आवत बा। तू काहे ई सोचत हउ बहिनी कि तोहार माई बाबू नाहीं हैं तो दरवाजा तोहरे लिए हम बंद कइ दिए ही? अरे, दरवाजा तोहरे लिए हमेशा खोल के रखे ही, जब तोहार मन कहे तब तू नैहरे आए सकत हउ। ई तो तू बहुत गलत करत हउ दुलहिन, अइसन भाई भौजाई बहुत नसीब से मिलत हिन। आपन रोना धोना बंद करो, चलो अपने भाई भौजाई के पानी उनी पिए के देव, खाए के इंतजाम करो। लेकिन ऊ खनवा अपने भाई भौजाई के ना खियाए, जउन तैं हम्मे खाए के दिए रहे।